बाबू, हे मम्मा, बाबू। आधा सारे, बोले थे, के अंगुरी मारे, के अंगुरी बा? आय? यार, के अंगुरी देख, यार देख। 10 ठे, 10 ठे, 10 ठे। 10 अंगुरी बा? ए बाबू, बाबू, ए मम्मा। आई अंगुरी सारे, बताओ जल्दी। ए बाबू। आई मोटे काहे दे? ए, ई का हुआ? ई का अकेला ले बैठे मारे तू? काहे मारता हो? अरे राजू, तोहार बेटवा सार आन्हर बेकरे आँखी कुल लौकत नाई बाटे। देख ला, ये सब निसाफ देख ला, बिना रंग कहीं लागेन। इन्हें भगाए दे भाई साहब, नहीं बियाह शादी होए, नहीं बेइज्जत करते, मार खावे लड़किया के। इनके असली बड़ी औकात। देखा, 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 इहे है, देखत है। जोखाई बुलाए, फोन लगाए, जोखाई जल्दी चलाओ, जोखाई अबे आई भाई नाई करेन। बतावा सब देखवारी के चुकाई दे भाई, एको पटा नाई। ये 101 बार बा, पता नहीं ये पटे कि ना पटे, देख, यही देर करथेन। बाबू, ए बाबू। सुनत हई? कतौ पानी लिया के रखा भाई की? अरे आन्हर सारे, या दे बा, या पानी बा, पी पानी। पता न तोहरे कनी कितना पियास लागत बाटे। अरे इतना गर्मी में पियास ना लागे राजू, गजब बतियावत है। पिया तब पी के मारा ही। गिलास ले आए रहे। अरे गिलास बस बनवा तनकी, या दे बाटे। टेबलवा तनकी। पानी यही में डाला। पानी अपन डाल पी जाओ, पानी ना डालब, जाने नहीं, डाल पी जाओ ही अपन। अरे देखा सारे, देखा, देखा। एक गिलास बा, एक गिलास यहाँ भरे, यहाँ भरे, अरे सारे, यहाँ बा। गिलास में पानी ना जात रहा का? का टेबल में गिरावा था गिलास, गिलास में टेबल गिरावा था, टेबल ना होत है। अरे! तो तब कहे बाबू, पनिया डाल दे, तो हमसे डलवावत है, जना हम देखत भरी रे, भरी रे, अरे, भरी रे, भरी रे। भरी रे? देखा, हाँ, बस, बस, भरी, बस रह जाए। सराउ तोसे हमार जीव रोग हो चुका हुआ, जाने? ए, जे जगह धरा, जगह धरा। अरे, हाँ, रख। बस होई ना? और लेबे? पैदा होते हमान अपने माई खाए गया, 17 साल से हम खाते सार। अरे खुश रह, तू खुश रह, खुश रह। बहुत लेट कर दावन जाने, बहुत लेट करा तू। का लेट करे? अरे तू वही लगे हम 7 बजे फोन लगाए, तू कहे खाया पिया जी, तुरंत चला यहाँ खाना खाई ले, तुरंत तू भाग के 2-4 घंटा बाद आवत है। हमहू काम धंधा जानत है। ई का? मम्मा कह रहे हैं। मम्मा इहे ही है, यहाँ पकड़े है। पालागी मम्मा। तो तिसरके पैरवा गिन गोड़ धरे, गोड़ यह बा। अच्छा, अच्छा। अरे, जखई पालागी मम्मा। खुश रहा। पीछे होता ना। समझत है कि नहीं पाऊँ? हाँ, हम अब समझत है, जानत है भाई, घरे दुआरे काम धंधा बा, तो उ निपटावे के पड़त है ना। अरे, सब निपटावे अपने घरे काम, लेकिन और जल्दी एक करे तो होता जौन है तोहार सरहज है, कतौ चले के होए तब तुरंते हिल जाए ब्यूटी पार्लर में। अरे, एक दिन पहले मनई कराई लेत जो अच्छा, करावे। का से मामा, मम्मिया वाहन का? हाँ, मम्मिया वाहन, मम्मिया। अच्छा, मामी के रहन? ओ हरिया वाहन, हरिया। अच्छा, अच्छा। अरे हे! अच्छा, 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 मामी, आ गयो तू? अरे सारे, हमरे जगह पे हाथ पहुँचा दे, उन्हों हाथ पहुँचाइबे का तै? कहाँ? टोवत है ससुर का तू। अरे नहीं, मामी गोड़वा तक धइ लेत है। हाँ, ई का मामी? ई हमार हाथ है। अच्छा, अच्छा। आउ जोखाई कुल ठीक ठाक बा ना? ई तार का? हाँ। ई हमार गाल है। गाल है? गोड़वा तार कहाँ? गोड़वा। अरे राहत भाई, गोड़वा जी नहीं हेरता है। अब भाई पहुँचाई देबे जगह है तई हाथ। सांझ खाली बैठा रहे रे। बैठा रहा ना, तो अनहरा। लगे थे। ये देखा पाहुन। अब भाई काम धंधा रहा, एक तो हिलगन ब्यूटी पार्लर, अब जवन जवन अंदर जाए, काव करवावत हन, काव ना, काव छिलवावत हन, काव बनवावत हन, के देखता? और जब निकलन तब न आई। अरे, खाना भले मेहरा ना, लेकिन ब्यूटी पार्लर सजे बजे वाला, ओके सामान मिले, धक्का टक मिले, कौनो बात ना हो। तब तुरंत। चल निकल जा, जा। हाँ, ऐसा ना जोखाई, देखा, लेट जिन का, जल्दी चला, देखा, हाँ। 101 बार हो गया, एक आध बारी, अगर यह टूट जाए, मान ला कि एकदम टूट जाए। 101 बार हम ठीक हो गए। ए, ला मामा, पानी पिया, पानी पिया, पहले तब चला, ला। मम्मा हे अहन, हमरे बनावा, ना रे। हम पी लेबे बचवा, जाने। कमाई से हमार जीव भी आगे तू खाली शांति से बैठा रह, हम पानी उनी पी ले। चला। ऐसे बैठा रहा, नहीं भीग जाना। जाता। पानिया पी ले तब मम्मा पहले। तो ना है, पनिया पी ले, तू काहे घबरान है? हाँ। तू पिया खाया कि नहीं? हे जोखाई, हाँ। एक काम कर, एक बात ये ना, तू चला, चला, उठा, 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 चल। चला रे भाई, हमारे देखो, टूट गया हमें। चल। चला, चल, उठा। हाँ। चला। चला। बाबू चली? ए, हे बाबू, हे बाबू। हाँ? तई जाता हमार जो ना, वही स्वेटर वाले है, वो तो फरसरी पहन ले। कहाँ जावे स्वेटर पहन के? अरे मम्मा, भाई चला तो हरिया सावन में रात बिरात हो जाए, ठंडा ना लागे लागे। जा, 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 जा लिया पहले, जा। अरे। एक बात बता दी पाहुन, अगर जानत होइत ओइ समय ना, ई सार इतना नालायक निकले ना, तो इसमें कंस मामा बन के नटई सारे चाप दे तो मर जाते। और ये बताओ, ई कहाँ जाए? कहाँ जाए? देखे चलत है मामा, देखे चलत है। देखे चलत है मामा, देखे चलत है। का देखबू ससुर के तू, का देखबू? अरे बाबू कहन चलत है, जौन है लड़की वाले बोलाए ना, हमहू चलब त भाई, अब जब लड़की आए आमने सामने, हम ओके देखब, उ हमें देखे, तब आपन वही पसंदी के पसंदा होइ जाए ना। हाँ, तो चले, तू ताकइ लगबा। आन्हर सारे कनी के जता देखिया ना। कहीं देखबे रे? एक बताता स्वेटर पहले। देखे, कमरा लिया दीदी, कमरा। और चल भाई, चल ओढ़ के। ई त अंदाजा मिलता ही ना बा, ठंडी बा, गर्मी बा। हाँ। अब देखबा ससुर का तू। बकचोद सारे। देखा पाहुन, अगर एके लियाई चलबा, जैसे कुल रिश्ता गड़बड़ा, वैसे रिश्ता गड़बड़ाई जाए। सारे के बियाह होई न बा, जिंदगी में गांड़ी हरदी लगबई न करे। अरे जोखई, हमें कागज पर एके लिया चली के सारे देखवाई। उ तो लड़किया क बपवा कहा कि लड़किया को लेते आया, तब सब तैयार होई, तैयार करा दे। कहते लड़की लड़की अगर सामने रही, आपन देख ताक लेंगे, आपन मेल जोल के लेंगे, आपन बतिया लेंगे, दो चार बात तसल्ली हो जाए, तब एके तैयार करा, नहीं तो ले नहीं जाए तो की, जाने? मतलब कुछ सत्यानाश। हाँ, कौनो अब एके कैसे ले जा, कौनो दिमाग लगाउता पाहुन। सेंट मारे हो का मामी? जौन हउए, लड़की वाले सवाल जवाब करे लगे, सार कैसे का बताई? अब दिखाई लगी कई अंगुरी दुनिया आजकल कही देत फट से। हाँ, ऐसे ना के बोलाई ना देबने, एके बोलाई ना देबने, खाली चले एके। हाँ, नहीं, जब हमसे पूछे कई अंगुरी बा ना, तब तू मामा बताई दिया, पता हमें खाली ऐसे दिखाई दिया ना। अरे, कैसे देखी लेवे वाला को, कैसे देखी ले, कैसे देखी बताओ? एक काम करे पाहुन, मान ला कि अंगुरी संगुरी वाला एके मैनेज कर दिया जाए, इशारा में काम करा लिया जाए। हाँ। लेकिन तनिका डाउट भा कि ई आन्हर है, त आन्हरे के परीक्षा कैसे लेथेन जानत है? कैसे लेथेन? सुई में डोरा डलवावत हैं। सुई में डोरा डलवावत हैं? हाँ, और उ चीज हम सब एके अबहीं सिखाई दिया जाए, और जब वहीं जाए तो सुई डोरा लइके अइहें डलवावे, तो भका भक सा डाल दे, आर पार हो जाए। बहुत सही करा पाहुन, जना बताए दे हैं। तब का करी? जा सुई डोरा लियावा। हाँ, सुई डोरा लेके आई? हाँ, लेके आवा। हाँ, ठीक, अब जाते हैं। हाँ, हाँ। डाल लेबे कि नहीं? काव डाले खाओ? अरे सारे कब्बे से बतिया थे, सुनत ना रहे का? सुई में धागा डाले खाओ, और का डाले खाओ? हाँ, लेकिन हम कैसे डाले? हमरा दिखावे ना के। बताई जाए ना तई के। अरे तू बताइबा त हमरे नहीं आए, अगर मामी बताई, बड़ा प्यार से बोलते हैं, अगर मामी जो ना वो डलवाही है तो हम डाल लेबे एकदम आराम से। और हम जब बताइब काहे ना आए तई रे? तू तेजी से बोला तो डर लागत है। ससुराल के हम तेजी से बोली थे। हाँ, मामी, तू डलवाइबू ना, ना भका भक डालब जो है। चल, अच्छा। हाँ। लइके आवे दी पहले। हाँ, तू प्यार से बोलत है। ए, हला मिल गई। जोखई, लगावा, लगावा, जोखई लगावा। देख, दे, दे, दे। आ गया का बाबू लइके? नहीं ना आया ही, वही रही है। हला। आन्हर सारे। पकड़ा। हले। दे, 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 मामा दे। ले, तै धागा पकड़। तैकर मामी सुई पकड़े, तै धागा डाल उनमें। हाँ, डाल। डाल। ए, अरे, अरे, वाह यार। घर चला, तू घर पकड़। अंदाजा ना मिलत काटो ऐस रे। हाँ। तै जोखई, देखा, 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 देखा। हाँ। अरे, मुँह कहाँ? हाँ? या बस देखा, सरवा अंडे के बंडल ले जा। अरे, सुइया पहले कहाँ बा ओके बतावा। आ, देखा, हम पकड़े। अच्छा, ये सुइया। तनिका टाइट कइल धगवा। बिलिये, बिलिये हमरे सामने है ना। केकरे सामने रहे, आय? केकरे सामने रहे रे? डोरा तो एकरे पास में, केकरे सामने रहे, बताओ। आन्हर सारे नहीं ते। डाल, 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 डाल। अरे, बगले जाता। ससुर कवा देखा, बगलियाई देता टै। सीधा डालते ना बिलिया में। देखा, मम्मा, अगर तू ऐसे बोलबा त हम डाल ना पाए। जान ले। चुप रहा। तू चुप रहा, जो ना भाई। अरे, फिर बगले गए। तनिका तू आपन हथवा पकड़ के डलवाइ ले ना। हाँ, पकड़। तई सोझब करा मामी, सोझब करा। ठीक है। हाँ, हाँ, डाल, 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 ग, ग, जाता, जाता? ग, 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 जाता? ग, ग। अरे, सारे के। तरीके बचा रहा, तरीके से। तौने ससुर का कथन चलब लड़की देखब। डाल पौते नहीं हन, बिल ना देखा त लड़की देखी है ये। पता था लड़की कैसे देखे? तई सोझब करा मामी। सोझे भगवे ने? हाँ। दिखा सारे के। ए, देखा, देखा, अरे सारे देखा। करे इतना तेज मरबे रे, इतना तेज मरबे, सारे धागा मुड़ जात बाटे। आय? तनिकिया तू ओकर हथवा पकड़ के डलवाइ ले ने। अबे शांत रहबा तब डालब कैसे? चिल्लात रही जो पता नहीं का डाली। डाल सारे आन्हर। कहा थे मामी थूक लगाइ ले तब पक से नहीं घुस जाए ना। हाँ, लगाइ ले, लगाइ ले। एकदम सुझाने बा, सुझाने बा। धगवा सरवा टायर करता न कैसे हले उ? हाँ? ग, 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 जाता? ग, ग। जाता? ग, ग, ग। देखा, देखा, सार बगलिया जात, देखा। सीधे डाल, सीधा। फिर बगले हुए। सारे थुकाऊ लगाए ना जाते इनकर ससुर कह के। अब मामी ने इसे थक गए एकदम सारे। हमरे सामने कराते। हाँ, अन्हरी आँखी से एकदम चाड़ के देखब, देहिया पारी हम डाल देबइ, चाहे जैसे। हमरे सामने खड़ा था। बच्ची डाल दे, इज्जत सवाल हो गई। गा, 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 गा। हाँ, हाँ। गा! सही हो, सही हो, सही हो, गा, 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 गा। सही हो, सही हो, गा, गा। सही हो, सही हो, सही हो। गा, गा, गा। ए, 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 ए। हाँ, सही हो, सही हो। हे, दिखा है या। हाँ, हाँ, हाँ। अब जवन है। हाँ, चल देख लेते हैं अब। हाँ, अब ऐसन कर। शादी फिक्स। अब तै अपने हाथे प्रैक्टिस कर, हम सब चलते नीचे तैयार होते हैं। हाँ। हाँ। अपने हाथे, अपने हाथे सुइयो पकड़, अपने हाथे धगवाओ। प्रैक्टिस कर। डाले भाई, डाले, मम्मा डाले, टेंशन नहीं ले। डाल, डाल, एकदम, एकदम डाल। अब डाले, हम डाले भाई। डाल लेबे ना? हाँ, डाल लेबे। अब केहू सार जवन है, वो पकड़ ना पाई, आना रहा। फिर डाल बच्चे, दे तैयार, ये तसल्ली मिले, दे डाल दे। ना, बाबू डाले, डाले। परेशान जिन हो, डाल लेबे, इतने डाल ले ने। जब इतने चला गए, तब रास्ता साफ है एकदम। हाँ, हाँ, डाल। पहले के सोच करा, टेढ़ करे रे, ओके, ऐसे। सुइया सोच पकड़ा। हाँ, सोच कर, हाँ, सोच, सोच, सोच पकड़ा, सोच, सोच, सोच पकड़ा। तई मामी तू थामे रहू, घुसे। ठीक है। अरे, सुइया सोच पकड़ ना। रुक, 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 डाले, डाले, डाले। हाँ, या। देखे, डाले से ना, अब डाल ले हो। अब डाल ले। पाहुन, अब टेंशन ना है, अब डाल ले। हम कहा था डाल ले भाई, चला, चला। अबे चल, चल। लिया, चला। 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 ए, पापा, पापा, उठा, अब लेट जिन कर, जा। ए, ए, मम्मा अपन वाली गाड़ी लिया है ना? हाँ, गाड़ी नीचे वहाँ, बाबा, छता पे लेके आई गाड़िया। चला। हाँ, चल, उठो। चला। पकड़ लो, पकड़ लो, पकड़ लो। ए, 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 सुइया ही दे दे। हाँ, हाँ, हम तो चला, बोला ले। हाँ, पकड़ो, पकड़ो, यही पकड़ो। रख देता पाहुन, घर ही रहा। चलो, तो कहीं पकड़ो। अच्छा, पकड़ा। आराम से। कहाँ ऐसे उठा बाटे? ए, तो मामी हमरे साथ में रहू ना। हाँ, ठीक है। चलो। आवा पाहुन, आवा। चल। आवा। चल। अरे, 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 ये पहले तो हम बताई तो हम अरे, ए पाहुन, ए, का राजू? ए पाहुन, ताहू गजब चूतिया है राजू। आन्हर बानर सारे के मार ठोकरे आँखी देखाता। अरे, काहे दुखाई सरवा, जब आन्हर तो हमरे ऊपर चढ़े ही आई के, हाँ? हमरे ऊपर चढ़े ही। हम का छोड़ी भागा आवत, हमरे देखात बाटे। अभी ये देखा, सार पहले तेले के पैसा ले ना, गाड़ी हमरे गाड़ी अबे ना करी भाई। अब कैसा घर चलिए, मन्ना गोली 4 घंटा। और हाँ? केहू गाड़ी से वाचे रहा का? अरे, एक ही गाड़ी से वाचे सारे। हम कहे, "बच्चे हमारे देखवाए चले को गाड़ी तुरंत लेके भाई।" कहा, "पहले पैसा कक्का दे दे, तेल भरा तब आसुर घर।" अब तेल के पैसा ले सर, घरे अबे ना कर हमरे। तू ऐसे ही है, यही है। पहले तू ओके पैसा ही दे दिए है, अब यही बा मामा जाने। अब एक गान पहले ओके पैसा ही दे, पहले ओके पैसा ही दे देहन। अरे गा होते न, जो ना गा देखता के भा होते, आए के होते न तो ओके पैसा दे होते न, पहले तेल के पैसा दे देहन। अब गा होए मजा मारत होए कतौ। ऐसे ना पहुँच चला, लेट जिन कर देना। हाँ, चला। कैसे चलबा भाई, चार चार जने? उ आवत बा गड़िया लेके ने, गड़िया लेके आवत है। ते उ गड़िया जो ना मामी के लिए हम बैठ जाबे आराम से, और बाबू तोहरे गड़िया बैठ जाही, ते दू जने हो जाबे। देखा सारे, देखा, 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 मामी के ससुर का तू टोइबे, टोइबे बैठ के ओकरे लगे। कब टोइया, हम इनका पकड़ के बैठब ना। हाँ, मामी के पकड़े रहा, अरे, पीछे से ना। हट्टा कट्टा आई, मैं तोहे पकड़ बैठ जाई। तू ऐसन है पाहुन, ऐसन करा। अब पता नहीं तू केकर गाड़ी सवाचे रहा, उ सार आए कि नहीं टाइम पे, इन्हें कह देते घर दुआर देखिए, हम सब तीन जने चलत है। एक नंबर कहा जोखाई तू। ए रही घर दुआर देख लेइहैं। नहीं, हे, हे, हे बाबू, गड़िया लेके आ जाता, मामी बैठी रही हमरे अगवा, त आराम से नहीं पकड़ के बैठा रहा भाई, हम कोनो दिक्कत रहे ना। नहीं पकड़ बे सारे। तोहरे देखा हम का पकड़े हई? हैं? तोहरे देखाए हो? ए बोला। ए बतिया सुना, ए। पकड़ लेवा कुछ और। अंडवा चीज। ए पाहुन, हाँ। तू राजू ऐसी चलवा मालिक छौन की ना? अरे कुछ और पहन ले यार। अरे, अब कपड़ा भी है। अच्छा रुका, कौन बात ना, कोटिया फोन पहन का हाँ, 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 पहन ले, पहन ले। ए रवा, तू ही घरे रहो, काहे कि सब जन घरे से जात हन, घरो दुआर के देखे के चाहे ना, हाँ, के आवे के जाए, तू ही घरे रहा, ख्याल से, और के आवत के जाता, फालतू के उस बातचीत करे के नहीं है। अपने ही शांति से बैठी रहो। हमरे घरे मम्मा केहू आवत होत नाय। केहू हमरे घरे केहू आए होए ना, आराम से अपन जो मामी मान ले रुकी जात है, खाना पीना बनाए खाए के आराम से रही। हाँ, आराम से। ठीक बा मामी ने? हाँ, यार। हाँ, हाँ, आराम से जो ना रहू। मामी तहार गलवा बड़ा नरम बाटे। हाँ, फिट है, फिट है, फिट है। चला बैठा। बाबू? हाँ, हाँ, हाँ। का पहिरे है? कोट। जो लिया जाता ही। ए, पाहुन बैठावा एके, ई सार बड़ा बदमाशी करे। बैठ, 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 बैठ। तोहार लड़के तनिका साफ दे हैं, आइटम ना जो करो, का कही? हाँ, कहाँ बैठे? यार, बैठा यार, अरे अरे, अरे, भाई। उधर, उधर। इधर बैठा। बैठा, इधर बैठा। बैठा थे बाबू, तू तो जानो चापे जात है एकदम। का चापे जात हन, देखत है, बैठ लेबे। देखा सारे, देखा, देखा, देखा। गोड़वा उठा के बैठावा। वहीं चल के बच्ची उ जड्डा जिन करे लागे, तोर खूब बिया भा तब। जा, जा, तू घर दुआर देखा, जा। पकड़े है मम्मा खूब कस के। ऊ पकड़ाई वाला दे, नीचे पकड़, करिए पकड़। इहुक जवानी न पाहुन, तनिको बस में ना आई बाटे। एक बात बताए दे राम बिरिछ। हाँ बाबू। हम जवन शादी करवावत रहे हैं, उहै शादी बहुत फिट रही, हैं? नाहीं बाबू, अब उतना दूर आवे जाए में पूरा दिन बीत जाए जाने, बड़ी परेशानी होए आवे जाए में। अरे राजू, का परेशानी हो जाए? हम अपने बिटिया के बियाह तोसे ना करवाए बाई का? 80 किलोमीटर बाटे, और जवन हम शादी लगवावत रहे, 75 बा। ए बाबू, यही वजह से हम परेशान हो जाए थे, जाए में हमें पूरा दिन बीत जात है, जाने? जाए में दिन बीत जात है, जाए के आराम करे, काल भर आवा। दौड़किया जाबा, दौड़किया चला आउबा राजू। अब जानत बाबू, जवन सदिया हम देखे आई ने, उ 10 किलोमीटर बाटे, पैदल ही चला आई है वहाँ से। करे भाई, तहार बिटिया है, तहार जैसन इच्छा, तोहरे ऊपर बा, तू जवन करे खो करा, हम बतावत रहे अपने हिसाब से, हमार बात नाहीं माने, हम का करी? अरे, तई रोका, तई रोका हो, तई रोका, रोका तो खाई। आ ये का मम्मा? आए ना, ये रास्ता पूछब, उनके घरे जाए के गरु का। देखे ना ये का? देखे रे, भुला गया मैं इतना ही। बोला भैया। राम बिरिछ के घर कौन है? भैया, हम से रिश्तेदारी आई है, हमका सही भैया, राम बिरिछ के नाम पता ना बाटे भैया, जाए हेरा हुए। अबे भाई, राम बिरिछ के, राम बिरिछ के। अरे भैया, राम बिरिछ, राम बिरिछ के जानत रहा है भैया, जाए के अपन हेरा हुए, हमसे रिश्तेदारी में आई है। अच्छा, तो सब रिश्तेदारी में ए, पाहुन बैठे जाए। ठीक, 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 जा। चल, आगवा पूछ ली हो, जोखई। को बाबू? हाँ। तो घर नाहीं पता बाटे? पता रहा, लेकिन समझ अरे, सारे फोने से बात बाबा, पता ऐसे हो गया कि उनके घरे कहाँ है? अरे, कहा थई? हाँ बाबू। हम्मत काल्हि बुला ले हैं, और वो सब कब ले आई हैं? अरे, निकला हैं घरे से, आउते हैं। कब तक आई हो सब? ओहो, आ देखत है, आ का पहिने है रे? आय, देखा, आजकल के लड़की जवन हो, पहिले मेहरारू बन गई हैं। ई नाय हक सूट सलवार पहिन ले, पहिन ले हैं साड़ा। आवा जइया देखे मेहरारुए। ए ससुर जी, ए, ई तोहार नतनी ना, ई तोहार पतोह बा, हमार पतोह बाटे। हाँ? ई हमार पतोह बाटे। आ कुले कई तारे लंबी लंबी है इनका, फरियात ना अखिया सब कम लौकत। हाँ। बिट्टी तैयार बाटिन, कितना टाइम लागे उन्हें सब आवे में? बस आवते ही है ना, पहुँचे ही वाला है ना, ओके के तैयार हो पड़ते। ठीक बात है। हाँ। बस, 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 यहीं रुका, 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 यहीं रुका। बस, बस। पहले ही बताया जे क्या है, जब पहुँच जावे तब रुका, रुका। चल, उतर। उतर, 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 उतर। अरे, यहाँ से, यहाँ से, यहाँ से, यहाँ से। यहाँ से, अरे। हाँ, पकड़े रहो, खाली हाथ ऊपर रखे रहो, बस जहाँ चली, बस चले। हाँ। बहुत सही, देखा, आओ, ठीक है। आओ, आओ। का हुए नहीं सब बान का? हाँ बाबू, नहीं सब हैं। तीने जने लौकत हैं। हाँ, तीने जने आउते हैं। राम राम समधी साहब, राम राम। राम, राम, राम। बैठा। बैठा, बैठा जा आराम से। राम राम। राम राम, राम राम। राम राम भैया। राम राम, राम राम। कहो। राम राम, सब जने के राम राम। राम राम, राम। राम राम। गोड़ ऊपर करके बैठ जाओ, पीछे से। कहा थई बड़ा बेर कर देत गया। अबे रे, ही नाते हो, गाड़ी में तेल खतम हो गया, सरवा चला चला गाड़ी खतम कर, तेल लेके, तेल भराए तब आए। बैठा है बच्ची, आराम बैठा। हाँ, हाँ, हाँ। पलथरी मार ला, पलथरी। हाँ। अब पीछे रख। आ जिनसवा पहने के बाद बैठात ना हो। सही कहा तू, एक नंबर बात बोला तू, बैठात ना जिन मेरे बाद। मिला भेल, टेंशन जिन ले। सही बात है। गदेला अब उहे पहने शुरू कर दे हैं। हमारा से भले बा लुंगी धोती, चाहे जैसे पहने, चाहे जैसे उठा बैठे। अरे जनता ना लुंगी धोती कितना मजा बाटे। तो पाहुन, ई लड़की के बाप है। नहीं, लड़की बाप है। ई हमार ससुर हैं। हम गदेलिया के नाना है। हाँ, नन्ना है। नहीं। ये ससुर हैं और तू इनकर दामाद है। हाँ। ये हमार दामाद हैं हो। लेकिन एक बात बा, ससुर दामाद में कोनो परिवर्तन ना आई बा। उमर दुनो जने के बराबर ही लागत खाली है। करिया है बस। हाँ। नाही, उमरिया हमार ज्यादा है, हम मेंटेन करे रही अपने आप के। तो आपका घर कहाँ पड़े चाचा? हमार है बलवंतेपुर। बलवंतेपुर। हाँ, बलवंते। बलवंते। हाँ। यानी हरिहरपुर के अगवा। उहे 2-4 किलोमीटर आगे पीछे परत होए। चला, कौनो बात ना। तब ई कहत रहे, बा, घर परिवार सब कुशल मंगल बा ना? कुल भैया बढ़िया बा हो, कुल बढ़िया है। हाँ, बढ़िया। आई कहत है, हाँ बाबू। गदेलवा देखे वहीं रहा, गदेलवा ना आए का? नहीं, गदेलवा बा, गदेलवा ये बा। गदेलवा ये लिया। आए, आए, आए। ये बच्ची है? हाँ, ये है। हाँ। बान हाथे मुँहे से देही से बढ़िया है हो। हाँ, हाँ। हाँ, हाँ बाबू। तनी खाली शर्मात हन बस। शर्मात है ना। हाँ। व्यवहार बहुत बढ़िया बाटे। अब भाई शादी बियाहे वाली बात चलत रहे त हमहू से शर्मात रहे, ए काहे ना शर्माई है। अब जान ला कि तब बिट्टी कहाँ बा? आवत हन, तैयार हो जान हो। अब ऐसे ना बोला जी बाबू। साहब, देखा हमारा सामने तुम्हें लगबा। हे बाबू। हाँ, हाँ, हाँ। घरे काम धंधा बहुत ज्यादा बा, कह तनकी आवे जौन हुए, फटाफट देखी, देख हाँ, हाँ, आगे ठीक, ठीक। बढ़ावा। हाँ, हाँ। हाँ, हमार बेटा हाँ, देखे में एकदम उतावला है मम्मा। हाँ। अब करे बच्ची, पढ़ाई उढ़ाई कई तक करे है? हाँ, पढ़ाई। बाबू जा रहे, बाबू जाना था। पढ़ाई, ऐसे पढ़ाई नहीं देखा था, कर घर ऐसे मन मार बैठा बाटे, पढ़ाई बहुत बढ़िया कराए है। बहुत बढ़िया नाम स्कूल कराए रहे। अरे, मतलब के तक पढ़े हैं, 11, 12? अरे, डॉक्टर की नौकरी मिले वाला बेटे, डॉक्टर बने वाला है। मतलब 25-30 तक पढ़े हैं। ना देखा ये कि अच्छा। डॉक्टर नौकरी मिले वाला है। पढ़े लिखे हैं बाबू, ओकर टेंशन नहीं ले जाने। और पढ़े कहाँ थे, एक नंबर आवत रहन क्लास में जब पढ़त रहन। यो ना है, पहले दिन क्लास में कराने, पहले दिन टेस्ट भरा, बहुत बढ़िया नंबर मिला, फर्स्ट आया, फर्स्ट आया, फर्स्ट, जाने? और एक दिन ना भरा टेस्ट, दू दिन भरा, दोनों तो फर्स्ट आई रहा। हे, ऐसा ना राम बिरिज, हमारे पहले समय ना हो, पानी मंगावा, लड़की को देखा, देख के चला जाइए हम। हाँ, जाने? पढ़े लिखे बान, ठीक है। हाँ। ए पतोहिया, ए बिटिया के लिए आओ, पानी उनी ले आओ। बुलाओ, समय ना बाटे भाई, घरे जा। हाँ, आवत है, आवत है। हाँ। कहा थे चाचा? हाँ बच्ची। टेंशन घबराए जिन, टेंशन जिन ले, कौनो मांग जाता, जवन खुशी से दे दो, तुम स्वीकार अरे नहीं, ऐसा ना, ये 2 लाख देते ना, बहुत हो गए। हाँ। हाँ, 2 लाख देते ना। ए, तुम साहब देखा, बिटिया ये है। तो ये भी? हाँ, ये बिटिया है। अरे यार। ढाई दे, ढाई दे पैसवा। बिटिया है। एक बात बा पाहुन, पतोह तो अइसन पावत है ना, कुल अंग्रेजे पैदा होई है। हाँ। ए, खुश रहा, मस्त रहा, मजे में रहा एकदम। का थी? ता बिटिया नाव का? वाह। वो हमार बिटिया, वो बड़की बिटिया, छोटकी बिटिया, पहले बड़की बिटिया करे। देखा दुमना निकल, खाली एक टाका में नंबर दे बस। कांच का सही तेकर मेहरारू है। जोड़िया, जोड़िया बढ़िया बाबा माँ। जोड़िया सारे कहाँ से एकदम दूध से धोई है। तै सारे लंगूर एकदम अंगूर। हाँ, हाँ। खाली पकड़ के रस के हो सारे ताई। पानी पिए जा। हाँ, ठीक, ठीक। ए बच्ची, पानी पिए, पानी बच्ची तो हो पिए। हाँ, ये शर्मा थन, शर्मा थन। गिलासवा के धरा उठा लो, बिस्कुटवा। हाँ, और का दे। आ डेढ़ गडलवा काहे बिस्कुटवा ना ले दे जात है तू सब? शर्मात ना, वो जवन है। हाँ। हाँ, पी ले, पी ले। खा, खा। ए, पी, पिए पान तो पी। ना, ठीक, ठीक, ठीक। हाँ? पिए, पिए, पहले पिए। हाँ, ले, पी ले, का दिक्कत बा? पीते ना, पिए, पिए। पिए, पिए। तो पिए, समझी साहब, पिए। अरे, अब तहूँ से पहले, तहूँ से पहले पिए। अरे, हम सब पिए हैं, आप सब पिए पहले। अरे, पहले ना। आप सब मेहमान हैं ना, आप सब पिए। पहले तू, समझी साहब, हम पहले पिए, मेहमान। पहले पिए ते। पहले आप सब पिए, ओकरे बाद हम पिए। का थे मम्मा, सथवा जाए बदे, सथवा। अच्छा। ई कहत रहे चाचा, अब पानी दाना होए के 10 मिनट लड़किया लड़की आमने सामने होए के बतियाए ले कतौ आड़े। काहे ना भाई? छूट गया तो हाँ, तो छूट गया, तो छूट गया, छूट गया। अत, ए बेटी, यहाँ बा। जाए बतियाए नहीं तो रीति रिवाज बा, हमार से जमाना थोड़ी बा। अब ये तोहार है, अब इनकर तू हाथ पकड़ा और लिया के चला जहाँ तुम्हें बतियाए के आड़े, वहीं चल बतियाए ले। हाँ, चल, चल। ठीक बिटिया, ओढ़े बिटिया। हमारे लड़का शर्माता, शर्माता। हाँ, तुमके शर्मात है, जानो? हाँ, तै मम्मा तो सथ में रहा। हाँ, चल, चल। अरे, ये सथ में जा, सथ में ये जा। जा। ओरे छटा बढ़ जाए। बतिया ले जा, अपन भाई समझ ले। हाँ, बाबू, हाँ। कहा थे, सर सब कहा थे, बाथरूम तुम न बनवाया कहाँ का? बाथरूम बनवा है, पिछवाड़वा चला जा। बाथरूम, बाथरूम। हाँ, बाथरूम पिछवाड़वा चला जा। ठीक, ठीक, बस, बस, यही चला जा। हाँ, हाँ, जा, ऐसे चला जा, ऐसे चला जा। कहो राजू। हाँ बाबू। हम्मर लड़कवा आन्हर लागता। नाहीं बाबू, आन्हर नाहीं बाटे जाने। अरे राजू, आज जवन हो बैठा हो, जब से एक टकिया सीधा देखत बा, न केहू तोहर पकड़त बा, न गिलास अपने धई पावत है, न बिस्कुट अपने ले पावत है। देत हन फटाफट ले, हाथ धरवाए गए हैं। देखा ससुर जी, तू जहाँ बियाह करवावा था, वहाँ हम ना करते, यही मारे तू नाराज होता हमसे। हम देखा, हम अपने नतनी के फेरम है, हमार नतनी की जहाँ जिंदगी खराब है, हम तोहरो जिंदगी खराब कर देब। कहत है, जब से आए वो घोड़ा के साथ देखत है, एक टकिया सामने देखत, जैसे आन्हर देखत है, हम वैसे ना कहत है। एक तो नैया हमरी ओरी देखे के बा के नाई बा, तोहरी ओरी देखे के बा के नाई बा। लड़की आए, खड़ा हो, सीधे देखत है, लड़की देखबे नाई करे, बतियावत है बात। देख ले, देख ले। देख ले, तू देख ले, देख ले बिट्टी। हाँ, हाँ, वही है। ए, अबे शादी बियाह नाहीं बा, जौन चपकत बाटा, उधर दूर रहो। अरे, तहूँ गजब बा, शादी बियाह नाहीं हो, शादी बियाह हो ही जाता। आजकल के जुग जमाना के जौन फैशन है ना, एक एक दू दू महीने लड़किया लड़की साथे बितावत हैं, जमत तब बियाह करत हैं। ई तो मला तनके बतियात है, छुई चाहे ले, कौनो दिक्कत नहीं, छुई। नहीं, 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 हमारे सब ठीक ना, ना चल, हम घर ना चलत कुल। जब शादी बियाह हो जाए तब चाहे छुइए चाहे कुछ भी करिए। नहीं, अब चलत है, अब शादी के पहले 2 साल तक सब रहा है, कवन रिलेशन, रिलेशनशिप। रिलेशन में सब रहत है ना। हाँ। हाँ, हाँ, जौन बतला ले, जो हे बिट्टी बतला ले, जौन बतला ले। त लमवा हटबू तब बतिये कैसे? ना, हम दूरी ना छोड़ सकीते, एको मिनट खातिर। अच्छा, हमार नहीं दूरी छोड़त है। हमार नाम सुखदेव। अच्छा, बहुत अच्छा नाम बा तोहार। तहार नामवा का है? हमार नाम रीता है। रीता। मम्मा, हाँ। नमवा बड़ा बढ़िया बा, सुखदेव रीता। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया बा। सुखदेव रीता। और कुछ पूछबू बिट्टी, पूछ ला। कितना पढ़ाई करे हैं ना? अरे, पढ़ाई लिखाई की बात ही छोड़ा, इनकी इतनी जगह जमीन प्रॉपर्टी बा ना, अब इनकर बाबू कैसे संभारे अकेले? एक नाते बियाह शादी कर, जो तू चला देखा ताका संभारे। तो आप काहे बताओ थे, नहीं बताओ ना। लजात शर्मात, पढ़ा लिखा लड़किया, संस्कारी हो, बड़े के सामने अदब करत है। और कौनो बात बा ना। मोबाइल चलावत हो तू? मोबाइल? हाँ, अच्छा, चलावत है मोबाइल, चलावत नहीं, है। मोबाइल ना चलाई। अरे सारे जौन मोबाइल हाँ, चलावत है ना। हाँ, हाँ। फोन नंबर दे दे। हाँ, हमार नंबर ले ले। काहे के इनका नंबर दे दे? मोबाइल अब नहीं। शर्मात है, जनते ही हो, लड़किया पढ़ा लिखा बाटे, हमार नंबर ले लेबू। अब हमरे फोन कर, हाँ, बात कराई हाँ, देबा। मम्मा के सामने हम मोबाइल नहीं चलाई। हाँ, हमरे सब सामने नहीं चलाते ना। हाँ, हाँ। तब ई बतावा, पसंद हाथ के दूर। हाँ, हाँ, हमें पसंद है, हमें पसंद है। नहीं, नहीं, अब दूर, दूर। तोका पसंद है बिट्टी? हाँ, हमका बहुत पसंद है। चला, तब दुनिया ने पसंद है, तब शादी पक्की कर दिया जाए ना। हाँ, हाँ, तब चला। तो तोहार कब तक विचार बा, यही ठंडिया वाले में, गर्मिया वाले में? मम्मा। हाँ? ठंडी में। का था, ई लड़की हमें पसंद बा, तनिक नहीं है, जौन हउए, चपक ले। हाँ, चपक ले। अरे, थमी ना तू। अब भाई, शादी बियाह होत है, उतना हो जात रहता है। बस करो, बस करो। ठीक बा ना? हाँ, हमें लड़की एकदम, एकदम पसंद है। हाँ, अब पसंद है ना, अब चला, का देर करते हो, चला। ए, तनखी और बतियाई ले, नहीं, ठीक रहता है ना? तनखी ना, तनखी ना। चला, अच्छा। अरे राजू, हम कहत है आन्हर है, तू मानत है ये ना है। आन्हर बानर ना है, जाना, तोहरे मन बियाह ना करत है, यही मारे तू ओके आन्हर बानर बनावत है। हम आन्हर नाय बनवत है, हम जौन देखत है, उहे कहत है। अब हमरे नतनी जिंदगी बर्बाद करे खोट करा, ओके हम ना बोलब। जौन बात बस साफ बताई दे। अरे संत साहब, एक ठो घरे में रख दे के। हाँ, उठा घरे में रख दे, घर में रख दे। निपटा ना। हाँ, एकदम फर्स्ट क्लास बड़े निपटे हैं। बढ़िया से। हाँ, रख दो, रख दे। हाँ, और संत साहब, हाँ, ठीक है। बेटा, वो मेहमान आए का भाई? ना, अभी बतियावत हूँ। अच्छा, बतियावत हूँ। आई कहत है, गदेलवा के तक पढ़े बा? गदेलवा के तक पढ़े बा? अबे बताए ना तो होए, दुई दाई पास हो जाऊगे। अरे फिर बताए ना। हाँ, जोखाई, जोखाई बताइए, जोखाई, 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 जोखाई बतावा था ना, भाई, जोखाई तू बाप है ना, बताए पैबा का? तनके मोर दिमाग खेले, पढ़ा लिखा कमे, औंठा छाप है। हाँ, ना बता सके। अब भाई, जोखाई बताइए, जोखाई बताइए। एक बात और, इतना दिमाग के अपने लोड मत लेवा करा, ऐसे हार्ट अटैक के चांस बनत है, जाने? एक बात और, इतना लोड लेवे लगो ने, पागल हो जाओ, पागल। इतना लोड मत लेवा करा। हाँ, ये देख, इन्हें देखा नहीं, मस्त माहौल हो बैठा है, देखा? ओहे तो मस्त माहौल हो बैठा करा। अरे, के बैठबे करी है ना। हाँ। इनके बुद्धि नाई बा। बुद्धि बहुत ज्यादा है उनकी, बुद्धि तब शांत पड़ा रहत हो। आ, छोट बैठे दे, हाँ। बैठे थे ना, बैठा, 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 बैठा। का धराए पकड़ाए दोनों, ए बच्ची, लजा जिन, तू अपने ससुरारी है। नहीं, शर्मात ना है, शर्मात है ना बहुत ज्यादा। अरे, पढ़ा लिखा है। ससुरारियन तो सब लजात है, और अरे कहाँ लजात है? नहीं, अपने हिसाब से नहीं, उठे बैठे ना। गोड़ो पर के लिए, हाँ, हाँ, पता उठे बैठे दे। हाँ। लड़कवा के तक पढ़े बाटे? के है पूछे लड़कवा के? अरे, हे नहीं पूछे थे, हे नहीं पूछे थे। भाई, बता गए हैं, इंटर में दू दिन फर्स्ट क्लास पास करे बा, तो का फिर पूछत है? अरे, तोहे पढ़ावे लिखावे विचार हो, बियाह शादी में जा पढ़ावे लिखावे। बाबू। तोहार लड़की ज्यादा पढ़े का? अगर ज्यादा पढ़े हो तो बतावा कितना पढ़े बा? इंटर, बीए, बीएससी करा जी, बूढ़ा ना बा लड़किया। हमार लड़किया हीरो जैसन बाटे, डॉक्टरी नौकरी मिले वाला हे बाबू। सुई लगाए। बाबू, हाँ। कहा था लड़किया हमें पास हुए। लड़की देखा पास हो। तू लड़की पास है ना? हाँ, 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 लड़की अरे, पास। काहे ना पास है, चला। अब बारात लेके आई अपने बेटवा के, हाँ, मुन्ना हुई है। कब तक रख दिया जाए शादी उदी के डेट? आ तू सब का खड़ा है? जा अंदर घरे में जा। खड़ा हो, डकाव सुनत है नहीं। जब बात विचार हो जाए घरे में जा चाहे ते। आ शादी ब्याह दिन भर को धराए रहो ना, पहले कुछ चीज क्लियर हो जाए दे। बच्ची, ए बच्ची, अच्छा एक ठे नंबर डायल कर हमरे मोबाइलिया में बा, रोशन लागल बा, रोशन। हाँ, डायल कर दो, अरे तू का ले ले राजू? डायल नंबर वे घरे के तोरे नंबर है ना, लगा देते। हमें नहीं देत रहे ना, तू कहाँ ले ले है? अरे तो पहली बार ससुराल यार उनसे फोन लगवाई, हम लगा देते हैं। हाँ। कोई बतिया की बात खत्म। अरे मोबाइलिया टीप हम कौन ला शर्म लगी बा? हला घंटी चल पकड़ा। हटावा। बुढ़ऊ सरऊ। पटोहिया बुलावा हो। सार बहुत दूर तक सूंघत बा सरवा, सूंघा सार कितना सूंघत। का बाबू? आ कहाँ तक सुई डोरा धरे हऊ? हाँ, बाटे। आ, लेके आवा जल्दी, हाली लेके आवा। मम्मा? बाबू? का कुछ फाट ओट बा का? आ, कुछ फाटा ओटा ना आइबे। अब हाँ, बताओ, ठीक का हो? प्रैक्टिस करा दी है। हाँ, पहाड़ सील का दिक्कत बाटे? सुइया डोर, सुइया डोर, सुइया डोर का होए? हम जाए? हाँ, तू जा। ए बच्ची, ये सुइया डोरवा डाल दे, सुइया डोरवा डाला। अले, अले बच्ची, हेल पकड़। तू साबित करे का चाहता राजू? देखा हाँ? भाई, बुरा जिन माना, हमें जागत हो कि बच्ची के आँखी से कुछ कम लौकत। अरे, कैसे आँखी से कम दिखात यार? पागल हो गया का तू? हाँ, ए, जो कहीं, कहाँ से आँखी से कम दिखात यार? का साबित करे हाँ, का साबित करे चाहत है? बोला। इज्जत करे में हाँ, ये तो बोला रहा तू। राजू कहने सब बेइज्जत करता है, ना लड़की शादी करता है। धागा डलवावत है तू, उडाल ले ले। हाँ। अरे हम आन्हर नाहीं कहत है भाई। नहीं, तू कैसे कहे आन्हर? तोहर लागत कि आन्हर लागत ही? बोला, इतना व्यवहार बढ़िया बाटे राजू के, हमारे लड़किया के पढ़ा लिखे बाटे, कहाँ से आन्हर बाटे ऊ? बोला। इज्जत करे भाई साहब, तू सब बोला। बोला, ए भाई, ना शादी करे। देखा ससुर जी, तू का चाहत हमरे बिटिया के बियाह ना होए? अरे तोहार बिटिया नाहीं बा, हमार नतिनी हो बाटे, जाने? तू शांत रह। मम्मा, पसीना होला। डाल दे। ले। ले, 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 हे, हे। ले, हमारे डाल दे। ते का कहत रे? का कहत रे? ना, जौने, जौने बिलियम का बा, कुल बिलियम का है। डाल दे। जाने? हमरे बेटे के ऊपर शंका करत है रे। हाँ, ऐसा कर है। तोहार इच्छा रहा, सुई में डोरा डलवाए ना? ले, डलवाए क्या? चल घरे। हाँ? तोहार यहाँ शादी, यहाँ शादी भी ना कर बेटा अपने। ए मम्मा, चल, चल उठ। ए मम्मा, ये का कहत है? अरे, तैके आन्हर बनावत है। आन्हर बनावत है। ए, समधी साहब। समधी ज्ञान तेल में तारा जो चला था। अरे, तोसे हम कैसे हाथ जोड़ थे जाने। इन्हें पहले समझावा, हमरे बेटवा का था, मोबाइल लगावा तू। पहले हमार हमरे बेटवा का अंधा बनावत है। और बूढ़ पुरानिया उनकर बुढ़ाई जन, उनकर दिमाग काम ना अरे, दिमाग और घरे काम नहीं, तोरे घर दिमाग लगावा, तोहे बोला, तू बोलता ही ना है। बोला। ना उठ जाए यार। हाँ। उनकर दिमाग ना बोला, एक बार हमारे तू यहाँ बेइज्जती करावत है, वही मेरे से करना बा। तोहर हाथ गोड़ जोड़ दिया ना। का भाई बाबू, ओवर करत है भाई, काम बनत बनत बिगड़ जाए। कौनो बात है, जब तू कहा था लड़की बाप है, तोहार मान लेते, लेकिन कभी बीच में बोलेगी नहीं। हाँ, नहीं, बहुत बेकार हो गया। ना बोलिए, ना बोलिए। वो ओवर जिन करा बाबू, ओवर होता है। अरे, रुक, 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 रुक। ओवर होता है। हाँ। ए बाबू, अब तू कुछ बोला जिन जाने। ए देखा, झट मंगनी पट बिया। हम तो यह कहा थे, देखा तू लड़की के बाप है, हाँ। इनकर सुन के चलबा और हेराबा। हाँ, हाँ, हाँ। इनकर सुन के चलबा, शादी बियाह तो लड़की की ना हो पाए। हाँ। काल आवा ही मंदिर में झट मंगनी पट बिया। हाँ, तुरंत ही। चीज लेट करे से ना ठीक होते। जब इतना की चांस रहो, अब वहाँ देखुआरी में होता, हाँ। बिहान बिगाड़े वाले लगे, जब यार तोहर सगा लगा हो बिगाड़त है, अब बिहान अरे ना है तो तू का चाहत है, दूसरे दिन हम भाई तो बोले जिन भाई साहब, शादी ना होए। भाई बोले, शादी ना होए। ए बाबू, तू जो हाँ। चला जा ना, तू चला, दो दिन में निपटा दे। हाँ, हाँ, झट मंगनी पड़ गया। हाँ, हाँ। अब चला भाई, रुका ना, ज्यादा खिंचाइन हो जाए। चला, चला। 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 चला, चल, चल। पहुंचा, वहीं रह बा। अरे रुका रहा राजू, कहाँ? चप्पल पर, चप्पल, चप्पल। चल। चला जा तू। जा, जिन तैके लाजे शरम से बेइज्जत करा सारे। हाँ, आराम, आराम भाई, तीन सीढ़ी बा, गिन ले। हाँ। ए, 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 समधी साहब। हाँ, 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 समधी, हाँ। ए, समधी साहब। हाँ, बोला। हम सोचत रहे ना, हाँ। तो ये 2 दिन ना, तो 2 दिन और अगर बढ़ा देता ना, 4 दिन में कम से कम। अरे, जितना खर्च बर्च लागे भैया। चला बच्ची, आगे गाड़ी खड़ी बा, चला। बाबू, हे मम्मा, बाबू। आधा सारे। बड़े थे। क्या अंगुरी बारे है? क्या अंगुरी बा? आय? तोहर कै अंगुरी बा रे, ये देख। 10 ठे, 10 ठे, 10 ठे। 10 अंगुरी बा, ए बाबू, बाबू, अंगुरी बा। ए मम्मा। अरे अंगुरी सारे बताओ जल्दी। बाबू। आज मोटे का है। ए, ई का हुआ? ई का अकेला ले बेटे मार तू? काहे मारता हो? अरे राजू, तोहार बेटवा सार आन्हर बेकरे आँख लौकत नाई बाटे। देख ला ये समधी साहब, देख ला, बिना रंग कहीं लागेन। इन्हें भगाए दे भाई साहब, नहीं बियाह शादी होए, नहीं बेइज्जत करते, मार खावे लड़किया के। इनके असली बड़ी औकात। बतावा, हमने वहाँ बात के लगे, हमरे बेटे के लेके मारते बदला चुका हुआ के। हाँ, बेइज्जत करत है। बेइज्जत करता राजू के, तू बेइज्जत करता है। रुका रे, तू शांत ही रह, खाली बता देते भाई हम। एक कई अंगुरी में है। तीन जगह, तीन अंगुरी है, तीन अंगुरी। अगर भाई तू सब अगर बोले बहुत खराब हो जाए, देखा, अगर हमरे पर आए, कई बार कार्ड फेंक दे बताए थे, भले हमें जान ले, बहुत खैबा वाला आदमी है हम। हाँ, तो हम तोरे बेटवा पूछे नहीं, तू जिन बतावा हाँ, ना। कैसे रे बोले? अब जान बोले, वो जिन बतावा। ए, बाबू शांत रहा। तू शांत रह। इन्हें क्या थे, मना कर दे, बियाह शादी होए ना, पहले बता दे। बतावा, हमारे बेटवा देखा। तो शांत रह, बोले जिन, कई अंगुरी में है। बोल, कई अंगुरी बा, बोल। तीन ठे बा, और कई तीन ठे, तीन ठे। बताओ, अच्छा, अच्छा, राजू, बताओ कि आन्हर बा। ए भाई साहब, इन्हें तू बियाह करबा कि ना करबा, हम सब जाई, लेकिन अरे बियाह हम खुद न करब, राजू। देख ले, खाली पुरनिया है, ना तो बोलत ना है यार। अरे बियाह तू सब दिन करा, हम खुद न बियाह करब, तोरे से घरे आन्हरे से बियाह करब, क्या भाई ना चिल्ला जा सकत है। दिवाली में लड़िया सार आई जौन हम ना कौन लड़ा था? कौन लड़ा था बताओ? चल रहे चल। जौन हम भिड़ गए दिवाली में कूद जाते हैं। लड़बे करे हो, जब ठेलवा तू लड़बे करे। अरे अपने यार हम फेले ओले ना आए। जब ऐसे के ठेलवा लड़े ना वो। आन्हर है वो आन्हर। आन्हर ना मतलब। तोरे सामने राजू सुई में डोरा ना कैसे रर बाटे वो? अरे सुई में डोरा डाले पता कैसे डाले? देवलिया ना लौकते के? हम अरे, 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 मर, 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 मर। बाबू, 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 ए, साला, हमें मार दे। अरे, बाबू, हम तो बाबू, ए, भाई, तेरे तक मारे, तेरे, अरे भाई। ए, भाई, ए, भाई, ए, भाई, मार, पकड़े, ए, भाई, पकड़े। भाग, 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 चल, भाग, चल, भाग, चल। कहाँ का सारे जल्दी लेके आओ बे।